ई साला 50 साल के बुढ़वा दुनिया कहाँ कहाँ चली गया, अभी तक आई नहीं, एक लोटा पानी नहीं लेके आए पाया। और इतना ट्रैक्टर से जोता से इतना खाली छोड़ दे तो ठरुआ हमका गोड़े खातिर। का नौकर रख लीना है तो एकदम लग्गू समझ लीना है। चला वही आवे दे, तो तार पानी लेके दिखाने आवे दे। आज अगर आए तो ये फरुआ बेटवा मुँह में डाल कुछ उड़ार दे भाई। साला कुछ बोला ही बात, अब तो नहीं बाटे। हमर चढ़ल जवानी बुढ़िया न दिखी कोनो ओरी, अपन नंबर बतावा गोरी। मेरे साथ इतने गोड़े हबे। पनिया ले आया। अबे बीते भर खेत गोड़े हा, कहा तो हम पानी लिया दी, अनार जूसो लिया दी, बता दे कितना गोड़े हा। अबे बुढ़वा जब से आई है 70-80 फरुआ मारे और इतना गोड़े, अबे बता तो कितना गोड़े। अबे सारे, जब हमार जवानी रहे ना, 70-80 हजार फरुआ मार देते, कितने गोड़े हा, तुम चकासा हो गया हा। अबे बुढ़वा आई है तो हमका बताओ, देखी तार बेटवा है कितना गोड़ा था। अबे सारे, ते हमरे बेटवा कहा था, हमार बेटवा अबले जब से आए हो ना, पूरा खेत का तीन-चार खेत गोड़ के बहाई देते अबले, हमरे बेटवा भी ना कहा था। अबे बुढ़वा ज्यादा बफड़ ना, तबे तो सुबेरे देखी तो उठा था, आगे गिरी रहा, पीछे से पीली रहा था। ए साले भड़ुआ, हमरे बेटवा के बारे में कुछ ना बोले। 23 साल 3 महीना 21 दिन जाके तपस्या करा, हमारे बेटवा हुआ है। तू बार ज्यादा कुछ बोलना, जूता फेंक के मारा तोरे मुँहे पे हम। मालिक अगर जूता से मारे तो महंगा वाला से मारे, जना हम कहूँ बराती पहन के जाई, वही साथे साथे पैसा दे दे, काहे सड़ुआइनी के अपने लहंगा देवावे का है। अब जीजा ही तो इतना फर्ज तो बनबई के लहंगा देवावे के। जब भगोना से तू मुँह बनाए ना, चल सीधा काम करे। वो चुनरी साड़ी लहंगा तोहका देवबे के तोरे सड़ुआइनी के देवाई देबे हम। तू का देवाए तो हुआ हमें सड़ुआइनी के लहंगा, ई लहंगा लखनऊ वाला पहने का। चला ठीक है मालिक, पनिया मंगावा, हमरे बड़ी पियास लगी बा। अच्छा चल, सही से पहले काम कर, लाला बोले ही पानी लेके आवत है। अरे यार मालिक, वो पता नहीं कब आई, हमें बड़ी तेज पियास लगी है, बस 2 मिनट रुका, हम पानी पी के आवत है। हट साले कामचोर, तू काम कर, लाला बोले ही पानी लेके आवत है। बाबू ला पानी। साले 1 घंटा पता से वही आवत था, गाँव छिनारा करे लगे का? What is do छिनारा बाबू? ए मकान छुआ, आ पानी पी ले। चला सही भा पानी आइया, नाहीं तो भाई 1 घंटा बाद बुढ़ऊ तोका एम्बुलेंस से बुलावे पड़े। साले चश्मा लगा ले हमार, कब से हेरत आई हमका, और देखात नहीं बटे 1 घंटा नहीं से। बाबू, तहा चश्मा घरे छूट गया रहा ना, हम कहे बाबू हमारे कम दिखाती ले चले। ले पहना दे चश्मा हमका। ओका साले दुई तमाचा मार चुके हम, हमका पियास लग गया है, पानी पियाओ तो हमका। अच्छा बाबू, चला पानी पी ले, चला। हाँ, पानी पियाओ। यार बाबू, इतनी दूर से हम पानी लेके आए, हमरे बाबू पियास लग गई है। अरे खड़ा काहे सारे, ते पहले पानी पीऊ, पियास के मारा खून कहूँ जल जाए, इकलौता औलाद है हमारा, कहूँ मैं मुराई जाता हूँ। तू चल साले, पहले गोड़ा अपन पोंछ। तेरी मौती जवान करे, पनिया कम नानी किया खातिर रखा। धो गोड़ा अपन पहले। अब बाबू ठीक है? हाँ, अब अच्छा लगा था। हमेशा राजा बेटा नहीं रहवा करा, हाँ, ऐसे। इतना पूरा पानी अकेले पिए। लिया बे, पानी दे। ला बेटा, पानी दो का पहले। काय मुँह मोर ताकत आबे? चल, शांति से पानी पियो। ए, भड़ुआ सारे, सुबेरे से अब कुकुर खान काम करत है, हम इतना ही पानी पिया। देख ले बाबू, इतनी दूर से हम पानी लेके आए, इसे का तुम पानी ना बचे। चुप साले, तो जितना पानी उतना पी, हाथी खान हो जाता है, टैंकर मंगवा दी का, क्यों कितना पानी बटे? एक हमहिन तहार मालिक राजगुरु झिंगुरू प्रसाद है, उनका पानी पिया देते, नहीं तो और कोनो मालिक पानी नहीं पीते, ना बेटवा? नहीं बाबू, सब मालिक पानी पियावत है। हद तेरी मौसी चुलक दिया है, हमरे औलाद हुई के मन के चुलम चटावा था तू। अरे मालिक, पानी ज्यादा पी ले, हमार लीवर तनी के कंट्रोल में ना आए, हम तनी के एक नंबर कहीं के आवत है। देखो बाबू, हम लोग कहा देना को पानी न पियावा, तो तू चला गया है, अब 2 घंटा से पहले लौटी ना हो। ना बेटा, तू चला घरे, हम ओका देख के आवे, खेते में जिला के कितना काम करे बा। ठीक है बाबू, ओकर लिए गावा। हाँ ठीक है, चलो हम ठीक है। आते हैं। मालिक आइ गए। साले तो 1 घंटा मकमकाए के आइ गया, एको काम हमारा घर नहीं बचे। तो कल काम में ना आए। कामे तू हमका धमकी देता, कल से का हम आजे कामे ना, तू ये ना पानी पिया तो मार डाला तो ऐसे क्यों थोड़ी काम करा, हम काम हम ना करब, हम जाते अपने घरे, हमारे हिसाब से ही जा। चल निकल, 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 हाँ। निकल। बढ़िया बोकरी कोरो चलाइ दे, हाँ। ठीक है बाबू। और बढ़िया पानी पिया के सब बढ़िया बांध दे, हाँ। ठीक है, ठीक है। अबे, तो आई गए। चल सारे बोकरी के पानी पिया। साले तोर बाप पैसा दे, हुकुम दिलाता है, हमका हुकुम दिलावे। हमसे हुकुम दिलाता है, हमसे हुकुम दिलाता है। साले ते हमका मरबे, ते हमका मरबे। साले ते इंग्लिश मीडियम पढ़ा, ये तोरे सब हुआ कि बड़ा बाल लड़क में। हाँ, हाँ, जा, उनका कह दे कि हम पैसा ले, जा। जा बताई का। बाबू, होगा मिझुरवा मारे से। हाँ, तेरी मौसी की लाई चबान। ओका साले काजू बादाम खिया है, बेकार है। तो एक नौकर से पिट के आइए। मिझुरवा साले इधर आओ। हुकुम मालिक। ओका साले जब हम कामे से निकाल दे रहे, ते का ले आए ही हमरे हियाँ? का बताई मालिक, कुछ जोश जोश में बोल दिन कि कामे में ना रहब, लेकिन मालिक जाना था बगैर काम आए का होई, घरे लड़के बच्चे कैसे खाना पीना चली। अच्छा चल सारे, तो हम कामे पे रख लेते ही। पति का बताओ, हमरे लौंडे के मारे का है? अरे मालिक, हम मारे कहाँ, हमारा छोट भाई समान है, बस एक ऐसे दुलारे है। देख ले बाबू, देख ले, तोरे सामने फिर मारा था बाबू, देख ले का। कहाँ मारे यार, ऐसे दुलारत रहे, कहाँ मारे तो कहाँ? देख ले बाबू, एका देख ले। कहाँ मारत ही? उ सही त कहत बड़े, कहाँ मारत बड़े, दुलारते बड़े देखत ही हम। नहीं बाबू, ये हमका मारे से। अच्छा मालिक, मारे कहाँ थे? तो दुलारे कहाँ थे? आन्हर रहा तो ना दिखा दे, तोरे सामने मारत बा। साले हम आन्हर हई, देखत ही तो दुलारत बटे की। बाबू देख रहा, तोरे सामने मारत, कंजूस साथ साथ तू आन्हर हो गया, तो दिखात ना तोरे सामने ही मारत बा हमका। लागत है मालिक, एका हम सिखाए दी दुलारे और मारे। हाँ, सिखाओ, सिखाओ, सिखाओ। देखा मालिक, एका हम कैसे सिखावत है दुलारे और मारे में अंतर। एका कहा थी मारे और एका दुलारे कहा थी। देख ले बाबू, देख ले, तोरे सामने फिर मारे समकाई। मारे और दुलारे में सार अंतर सिखावत है, बता, मारत है। जा पहले भाग घरे में, घरे में भाग नहीं। कहाँ हो राजपथ प्रसाद? के है तई बे? उनकर बाप। उनकर बाप तो पहिले न मर गया रहन बे। अरे उन्हें बाप आटे। अच्छा तू का काम है, तार का ले आई है? अरे हम गाड़ी ले आई बे, उन गाड़ी बेचत है। अच्छा गाड़ी बेचत है का? हाँ। का नाम है तहर? आकाश। ठीक है, जाते कि भेज दे। ठीक है, जा भेज दे। मालिक, ए मालिक, ए तेरी बुआ के चना चबाऊ। ए मारे, ए का मारे बे? अरे दैया रे दैया, हम कहा तोका मारे मालिक, हमारे हुआँ तक हाथे ना पहुँच पाई। लागत है मालिक तू कौनो सपना देखत है, तोका सपना में केहू मारे से। अच्छा, सपना में केहू मारे? पर यार, ई तो दर्द होता है यार। अच्छा बताओ, का करे आया था यही? अरे मालिक, आकाशे आया, अपन गड़िया बेचत हा। हाँ, बेचत ही। वही ले आए यहाँ। हाँ, तो जा तू बढ़िया दिखाई तू उनका। हाँ, ठीक है, जा तब। जा। तू एकदम चोर है। देख, देख ला बढ़िया से, अच्छे से देख ले। हाँ, कौनो कमी ना है, चलन बहुत अच्छी है। अरे यार, वही तो हम सोचत है, गड़िया ठीक ठाक दिखा दियो। हाँ, बहुत अच्छी समझ लगी। एकरे आगे अपाची उपाची फेल नहीं है, तरीके से भागत है। अरे बैठ साकर ओकर देख लिया, इतना तगड़ा साकर बैठा है, इतना अपाची को ना बैठत होई। हाँ तो यार, ई गड़िया हमका ठीके ठाक दिखात बा। एकर रेट ओट कुछ बतउबा हमका कि नहीं? अरे एकर रेट उहे मालिक से पूछ के आवे के पड़ी। तू यहीं रुका रहा, हम पूछ के आवत है उनसे। जा फिर पूछ के आवा, हम यहीं बैठा है। हाँ, यहीं बैठा रहा, आवत है। कहा थे मालिक, उनका गड़िया पसंद ही है, कितना पैसा बतावाई? कितना तू बताया हमका? अबे हम बताए ना, उनके मालिक से पूछे आई। का तुम्हें समझ में, कितना बताए तुमके समझ में आई? 3-4 करोड़ बताई दे। अरे साले, तुम और हवा मुड़ता, हमहू ज्यादा आहा। इतना ज्यादा ना बताओ, तो एक आध 2 लाख बताई बस। तो का 2 लाख बताई दे तू? हाँ, एक आध 2 लाख बताई, बेच दो का। 1 लाख बताई दे कभी। हाँ, हाँ, बताई, बताई जा। ठीक। अरे यार, टाइम ज्यादा हो गई, वो अबे आई नहीं यार, पता नहीं का करेला। कैसे यार, आई गया का तू? हाँ, आई गए, वो मालिक से पूछे में लेट हो गई। हाँ, तो का बतान, कितना बतान रेट ओट मालिक? एहन 2 लाख ले ला। अरे यार, तू इकट्ठे बताए था 2 लाख, गड़ियो पे 2 लाख लाए यार, हमरे लाए 1.5 लाख रुपये बा। चला यार, ऐसे 1.5 लाख के दे ना, लेकिन चला तो हर बात यार, दे दे। हाँ, तो यार, हम कैश लेने हैं और ऑनलाइन प्रेग्नेंट है का? अरे यार, ये का बोलता तू? अरे यार, गलती होइ गई। का बोलते हो का मोबाइल की जौन ऑनलाइन पेमेंट। हाँ, हाँ, ऑनलाइन पेमेंट। हार्ड कैश नहीं है का तो? नहीं, हार्ड कैश तो ना है। स्कैनर है। 1 लाख ही कह दे हैं। हाँ, देखा, होइ गई। हाँ, हाँ, होइ गया। 50,000 और करबा कि अभी बताओ तो, हाँ, होइ गया। लाइक नंबर बोलते ऊपर कह दे, हाँ। ई का है, तू एक नंबर पे करावत है हो? अरे, एहमन ज्यादा डला दे, हमारा खाता हैक होइ गया ना, यही से हम कहते 50,000 दूसरे नंबर पे डाल दा। हाँ, तो बोला। लिखा। बोला। 75323411। हाँ, तो होइ गया ना? हाँ, हाँ, होइ गया। जा, जा गाड़ी लेके। ये कैसे बताया जिन कि 50,000 दूसरे पे करे। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, लेके जा। राधे राधे दोस्तों। हेलो दोस्तों, हमारा वीडियो आप सभी को कैसा लगा? अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो भाई, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लो, इससे भी बेहतर अगली वीडियो लाने की हम कोशिश करेंगे।